बड़की जिज्जी, अबहीं तोहार देवरान घास भूसा करे नाहीं निकरती का? एक दिना कहत रहेन जाई देख आई, तब बूढ़ा हमरे कहत ही रहै दियो दुलहिन, काव देखे जाबू, चार दिन महिया जौन है अपन निकरिहैं गोबर कंडा करे तब देख लिहू। अरे भगतिउ बहिनी, अबहीं कहाँ कई दिन भए उनके गवन आए आए, आजे से चले हुए घास भूसा करे। अरे हम हैं, अम्मा हैं, सब मिलजुल के कई लीत बाय। अबहीं जय दिन घर मा रहे के मिलत बाय रह लिहैं, बादी महिया तो अइया माई बनही के बाय। अरे हम कही थे बहिनी, जब खेतिहर के घरे बियाह भए बाय, बिना कहे थोरो चले। हाँ जिज्जी, तो हइये है, हमरे देवरान आए रही, भल भल मिना करो बहिनी, अबहीं खेते सिवाने ना जाओ, घरहिन महिया खाना पीना बनाओ, लेकिन माने नाई। अंत महिया अम्मा अपने कह दी कि जाओ तुही बहरे काम करो। 3 साल होइ गए उनके गवन आए, मजाल हुए जो मेहरारू कहियो भीतर हली जाए। खाना बनाइब ना जिज्जी, उन्हें बहुत भारी परत है। बहरे से कुल कराए दे, पिसान सान दे, मसाला पीस डारे, सब्जी तरकारी काट दे, अदहन लेवा कइके अपन धइ दीहैं। लेकिन जो ई कहा कि एक जगह ही बैठ के खाना बनाए लिए, ई काम उनसे ना होइ पाए। हाँ, तब खनवा के बनावत है? ए हमार जिज्जी, खनवा हमही बनाइत है, हमरो मजा है, कहाँ के मनई है न। बूढ़ा, बुढ़ऊ, हम दुई परानी, देवरान और दुई ठू के दहरे। देवर हमरे चला गए दिल्ली रहत बाटे, बड़का बेटउआ चला गए कोटा पढ़े। परिवारो कम है जिज्जी, दिन भरे मइया दुई दाई खाना बनाए दिया, काम खतम। और देखे वाले कहत है, "अरे बहिनी, बज्जर कहे हो, जौन साल के 12 महीना भीतर हली रहत हूँ।" ए जिज्जी, अब केहू कहिया का पता है कि खनवा बनावे वालेन का केतना मजा है। हाँ, तब और का बहिनी, नहाए धोए लियो, हली जाओ भीतर, का करे के बा, भदेली भदेली के तरे आग लगाए दियो, काम खतम। अच्छा जिज्जी, तोरे घरे तो बहुत खाना लागत होए, ददई जे बनावे हलत होए, तेकर तो जान जाओ जीव निकर जात होए। भए तुहू गजब बाटियो, खाना पीना बनावे मइया कौनो दिक्कत नाई बा, कहाँ केतना खाना लागत है? काहे जिज्जी, मने उतना बड़ा परिवार बाटे, खाना नाई लागत जिज्जी, तोरे केउ खाना पीना नाई खात है? खाना तो लगता है, मने केउ हवा बयार पी के थोरो जियत बाटे, लेकिन हमरे घर के सिस्टमवा थोरे अलग है। तब उहे तो हमहू कहित बा जिज्जी, जब हमरे हियाँ छह परानी मइया उतना खर्चा लागत बा, तोहरे तो 15 मनई के खाना पीना बनावे के रहत है। जहाँ तक हम जानित है ना जिज्जी, 2 किलो पिसान एक जून मइया लागत होई। 2 किलो पिसान मनई होई हमरे सब की राक्षस हो, देखो दादा, अरे एक पौआ पिसान मइया दुई जून खाइत है। अरे जाए देतिउ जिज्जी, तू तो लागत है हमें पगलुआए देबू, मने एक पौआ पिसाने मइया दुई जून कौन मेर के खात जात हो दादा? हमें लागत है घरा भर पानी पी पी पड़ा रहत हो। अब का बताई बहिनी, बहरे अब अपने घर के नियम कायदा कानून बताई, सब हंसी करे मजाक बने हमरे सबके, का करे केहू से कुछ काहे सुने जाई। अच्छा हम चली थे ना चटकीला, तोरे बड़े जने का आवे टाइम होइ गए बाटे, घरे आए पर यहाँ सबसे पहले हमें ही पूछिहैं, ना मिलब तो बुरा मानी जइहैं। वाह जिज्जी, ब्याहे के 15 साल बदियो बड़े जने तोहका एतना महात है। आए हमरे तो एक जने है, दइ दियो खाए पी लिहे, ओकरे बाद वह मोबाइल ले बैठ जइहे पबजी खेले। मेहरारू कहाँ है, लड़के कहाँ है, कौनो मतलबे नहीं, बस टाइम टाइम से खाए पिए के पाई जाए, बात खतम। अब चाहे हम दइ दी खनवा, चाहे केउ और दइ दिए। अच्छा ठीक है बहिनी, हमें चले दियो, नहीं हमरे घर मइया परलय मची जाए, आन्ही तूफान भूकंप कुल सथवे आई जाए। अब एतना का बड़े जने का डेरान रहत हो जिज्जी, मर्द हुए मालिक थोड़ा हुए कि तुहे खरीदे है, हाँ नहीं तो। मर्द हुए यही नाते तो डेराए के परत है बहिनी, मालिक होते छोड़ी दी तो मर्दे कैसे छोड़ी? चलो हमहू चलते हैं जिज्जी, साग पात केउ केतना खाए, हमही तनका घूमे टहरे के नाते चली आई थे, नहीं तो ये हमार जिज्जी हमरे हियाँ साग सगल्ला केउ पूछे वाला नहीं है। पता नहीं रे अम्मा, हमें तो इनके घर के कौनो चीज समझिए में नहीं आवत, केउ संझा खाए, केउ सबेरे खाए, केउ एको जून ना खाए। अब बिना केहू से पूछे जाचे हम बनाए दिहन, देखो का होए। जब नाई कौनो पोढ़ पक्का पता रहा ना बनाए होती बिटिया, अब तोहार जेठान होती, नाई बूढ़ा होती, पूछ पछुअल ले होती तब बनौती खाना पीना। अब अपने मने बनाए के धई दियो, पता नहीं उन्हें सबका का लागे। बूढ़ा का चूल्हा चौका से कौनो मतलबे नाई है। जिज्जी गई खेते बेथुआ खोटे गए रही, हम कहेन देर होत बा बनाए डारी, नाई कानी कब वो आवे तब चली हम चूल्हा बारे। देखो बच्ची, अबहीं चारे दिन भए तुहे हुआ गए, बिना केहू से पूछे पाछे खाना पीना ना बनावा करो। हाँ, ना इहे सब जनी कहिए कि महतारी बाप कुछ सिखाए नहीं है। अच्छा ठीक है अम्मा, आज तो बनाइन डारे हैं, आगे से पूछ लिए तब्बे बनाइब। आही रे मोरी मैया, ई छोटकी का कहे है दादा, कहे रहन इनसे कि बच्ची जब तक हम ना आई खाना पीना ना बनावा करो, अपने मने कुछ ना किहू, तबो देखो कैसे खाना बनाए फिट हई। बड़ा छोट के बाती के कोनो माने मर्यादा नहीं है, गलती ये करे जवाब हमें दिए के परे। छोटकी रे, ए छोटकी। अच्छा ठीक है रे अम्मा, फोनवा रखी थे, तोसे बाद में बतुआ, पहले यहाँ देख ली, जिज्जी हमार बुलावत हई। हाँ, हाँ, जेठान हुए, हाँ, हाँ। का भा जिज्जी? का बहिनी, तू हमें सुख से रहे देबू कि ना रहे देबू? अब का होई गे जिज्जी, आय का का कह दिहन दादा, अपने जान मइया तो कुल तूसे पूछिन के करी थे, तब कौन गलती होई गे? ई बताओ छोटका, केसे पूछ के तू खाना बनावे लागी हो, आय के कहे रहा? अरे जब हम तूसे कहे रहन कि बहिनी खाना पीना ना बनाए, जब हम आइब तब खाना बने, तू का करे एकतराई गई, आय का करे ई कुल अपन रच के धई दिहू? अब केसे पूछे जाई जिज्जी, जब केउ घर ही नाई रहा है। देखेन टाइम होत बा, हम कहन ला बनाए डारी, लड़के सब ओंघाए ओंघाए गिरत रहे। हम कहन खनवा बना रहा है, लड़को खाए पी के तब सोवे। देखो छोटका, अबहीं तुहे चारे दिन भए ये घर में आए, हम 15 साल से रहित बा, तबो अपने मन से आज तक कभो कुछ नहीं किहेन। ये घर के कुछ नियम कायदा कानून है, जे ओका पार करे बहिनी, ई जान लियो कि भोगे परि जाए। अब जिज्जी, हम का जानी ये घर महिया खाना पीना बनावे महिया नियम कायदा कानून लागत है, ना अपने नैहरे में देखे रहेन, ना हम जानी, टाइम हुआ देखेन बनाए डारेन। हमरे तोहरे नैहरे में का हुअत रहा, का नाई हुअत रहा, ओका कुल वही नैहरे छोड़ के चली आवा करो। ये घर के अलगे नियम बाटे। अब्बे जे इतना खनवा तोहरे बड़े जने देख लिहे न बहिनी, बवाल होई जाए। यही नाते वे अपने हाथे चाउर, दाल, आटा, पिसान, नून, तेल सब नाप के धइ के गए रहे, और जितना वे नाप तौल के जात है, वह उतना ये घर में बनत है, चाहे केहू पूर परे, चाहे ना पूर परे, उनके खिलाफ केहू नाई जाते, एका जान लियो। ए भागो जिज्जी, जितना चाउर, दाल, नून, तेल, पिसान बड़े जने नाप के गए रहे ना, वहाँ सुतारे एक्को मनई के पेट न भरे, पूरा परिवार कहाँ से खात है? हम सोचे ना जिज्जी, बड़े जने से कौनो मिस्टेक होई गए, यही नाते वही महिया और मेरे के बनाए लिहन। कौनो मिस्टेक नाई भय रहा दादा, जितना वे दई के गए रहे वही उतने महिया बनत है। अब चाहे ओमा केहू के पेट भरे चाहे ना भरे, यह दुनिया के सबसे बड़ा कंजूस परिवार है हमार तोहार घर, जानियो कि नाई? और तोहरे बड़े जने तो वहाँ के राजा हुए। हम तो एह मेर आधे पेटे ना रह पाइब, चाहे केहू कहिया नीक लागे चाहे बेकार लागे। हो देखो ददई, बताओ ले हाल, मने दिन भर काम धंधा करो, अपन जांगर पेरो, सुतारे पेटे कन्नो ना मिले, ई कानी कौन कायदा कानून हुए? ई सब छोड़ छोटकी, पहिले हई जौन कुल खनवा रच के धरे हो बच्चा, एका कहूँ लुकवाए दियो, ना बूढ़ा देखे पावे, ना ये एक जने देखे पावे। सबसे ज्यादा खतरनाक यही माई पूत है, बाकी सब तो इनके देखी देखा होई गए। कहित है जिज्जी, इतना कंजूसी नाई ठीक है, नाई बाद में कहियो बहुत पछताए के परे। अब जवन मन तवन हुए बहिनी, लेकिन ये घरे सब वही नियम पर चलत है जौन तोहरे बड़े जने बनाए है। हमार मर्द हुए, जब हम उन्हें नाई बदल पाएन, तू काल के आई का चली हो सिखावे? अरे ई तो कहो दादा, पहले हम आयन देख लिहन, नाई गजब होई जात है। सबके घर में न बच्ची सास के शासन चलत है, ये घरे हमरे मर्दे के चलत है। लेकिन ई तो गलत है ना जिज्जी, एह मेर महिया मनई बीमार होई जाए, बताओ जब खाना पीना ना खावा जाए, कैसे काम चले? बीमार उमार केउ ना होई जाए बच्ची, सबके आदत पड़ गए बा, तू झूठे परेशान ना हो। अब्बे देखियो, जहाँ एक एक कौर खाना खइहे, ये मेर सब बेकार मरिहे, जान परे बराती में खाना खाए के आए बाटे। और ये बहिनी कहित बाय तू से, जौन नियम ये बनाए है ना बच्चा, वही पर चला करो, अपने मने कुछ ना करो, नाई झूठे महाभारत हुए। छनछन के अम्मा, ए छनछन के अम्मा। अरे मोरी माई रे, तोहरे बड़े जने आई गए बच्ची, जल्दी से एका लुकवाए दियो, चलो हाली हाली खाना पीना परसो। और यक्के एक रोटी धरी सबके थरिया महिया, ज्यादा ना रहे। ठीक है जिज्जी, जस कहत बाटियो हम वैसे परसब। देखो बहिनी, हम इतना खाना बनाए बाटिन, केहू खाए और चाहे ना खाए, हम तो पेट भर के खाब, यहू मेर के कंजूसी नाई कई जात। मान लिया कपड़ा लत्ता कमी रहे, शौक सिंगार में कमी रहे, लेकिन ई का हुए कि पेटे का न करे दियो, वहू महिया कटौती हुअत बाय। जाए दियो दादा, हम चुप्पे चुप्पे खाए लियब, चाहे ये सब खाए चाहे मरे जाए। इनही जिज्जी के सोच के तनका तकलीफ हुअत है बहिनी, लेकिन का करी, यहू कम नाई है। अरे हम कहित है अपने हक के लिए सब कहिया आवाज उठावे के चाही, मर्दन से लड़े के चाही, लेकिन नाई, जौन सब कहे वका अपन गुटुर गुटुर खड़ी होइके सुन लीहैं। और महा जौन हुअत है ना गुड डायरी, गुड डायरी महिया हमरे बड़की जिज्जी आवत ही, आवे हमार का जात बाय। मने ओहरिया मुँह कइके का तू भनभनात बाटी, आए खनवा निकारो जल्दी, नहीं अब वहू खरती बवाल होए। अरे निकारित है जिज्जी, मनई होई मशीन थोरो होई, तू चलो बहरवा बैठो, हम अबे खाना पीना परसित है। सुनत है छनछन के बप्पा? हाँ, कहो, का हुए? कहित है छनछनवा के नौवा लिखवाए देतियो, जाए पढ़े लिखे, दिन भर देखत हो खेला कूदा करत ही, बर्बाद होई जात बाटी। अरे तो भेज दीन करो ना, जाए वहीं अपन आंगनबाड़िया महिया पढ़ा लिखा करें। कल यहाँ आंगनबाड़ी वाली मैडम मिली रही, कहतो रही हमसे कि तोहरे घर के यक्को गेदहरे पढ़े नाई आवते, भेजो काल से जाए वहीं। गजब बतुआत है, मने 8 साल के बिटिया आड़ी बाड़ी महिया पढ़े लायक है, आए कायदे से नाव लिखाए दियो, जाए पढ़े लिखे। सुखे भैया के बेटउआ जौने स्कूलवा महिया जात है, बहुत बढ़िया पढ़ाई होत है, वही महिया उनके नौवा लिखवाए दियो। वाह जी वाह, सुखे के बेटउआ जहाँ पढ़े जात है, पता है कितना फीस लागत है? सलिया के 24,000। 24,000 महिया तो हम एक ठो कमरा बनवाए दी, जेमा चार मनई के बसर होई जाए। चली हैं प्राइवेट स्कूल में पढ़ावे। अरे ज्यादा तुहे साक्षर बनावे के बा, ले जाओ वही सरकारी स्कूल महिया नाव लिखाए दियो, जाए पढ़े लिखे। सुनित है हुआँ महीना महिया 4-6 किलो रसनो मिलत है और दोपहरे खानो पीना मिल जात है। हम तो कहित है ना भैया, 8 साल के होइन गई, का करिहे पढ़ लिख के, घर के काम सिखाओ, पढ़े जाए लगिहे, रोजे सामान घटा रहे, कहियो किताब चाही, कहियो कापी चाही, कहियो पेंसिल, दुनियन के तान लाग रहे, बड़ा खर्चा आवत है भैया पढ़ाई लिखाई में। ऐसे अच्छा अपन महतारी के साथे रहे, घर के काम करे, जौन आगे कहिया उनके कामे आए, पढ़ाई लिखाई के डॉक्टराइन नाई बनावे के बाय। अम्मा सही कहत बाटी मलकिन, अब से ध्यान दियो, घर में रह के अपने चाची के साथे उनके हाथ बटावे, कह दियो उनसे कि ज्यादा यहर वहर घूमा टहरा ना करें, बिटिया के गोड़ घर में रहे के चाही और पढ़ाई लिखाई कोनो फायदा नाई बे फालतू महिया खर्चा करे। मने ई बताओ, 8 साल के बिटिया आजे से कौन काम कैले जाए? आए ले चली उन्हें चूल्हा चौका महिया झोंक दी। अपना नाई पढ़े बाटे, लेकिन बिटिया के अपने पढ़ाईब। तू 8 साल के बात करत है दुलहिन, तोहार ये नंदिया 6 साल के रही, जौन नीक के ताव रोटी फुलावे, जैसे तमाशा देखे वाले तरास खात रहे। तो हम देखो आज बियाह गवन होई गए, अपने घरे राज रजत हई, पूरा घर उन्हीं कब्जे में बाए। अम्मो हमरे ना झूठ के एकदम लेवल पार कैले जात ही। मने बताओ, 6 साल के बिटिया ताव पे रोटी फुलावत रही। देखो अम्मा, तब के जमाना में अब के जमाना में अंतर है, ना पढ़े लिखे रहिए, बिहान का शादी ब्याह में यहाँ दिक्कत पढ़त होए। अब अनपढ़ गंवार बिटिया से केउ अपने बिटिया के बियाह ना करे? अब तो चाहे बिटिया होए चाहे बेटवा, सब पढ़ावत बाए। सब काव करत है, वसे हमें नाई लेना देना है। अपने घर के जौन नियम है ना मलकिन, वका देखो। ये घर मा आज तक केउ बिटिया स्कूले के मुँह नाई ताके बाटी, हमरो बिटिया ना जाए। अबहीं पढ़ाई लिखाई, ओमहा खर्चा करी, बियाहन कहिया बियाह गौन होए, ओमहा खर्चा करे के पड़ी। अब तो जान लियो कि नरम से नरम बियाह करो, तब्बो 2-3 लाख रुपया खर्च होई जाई। ए बपई, हम कहित है, अबहीं जौन करे के बा, वका करो, बियाह गौन महिया टाइम बाटे, आजे उनके बियाह नाई होत है, समझो कि नाई? और पढ़े लिखे रहिए, नौकरी चाकरी करत रहिए, वैसे कुछ न दिए के परे। बिना दइजा दिहे बिटियन के बियाह ना होए दुलहिन, उन्हें जेतना मन कहे ओतना पढ़ाई लिखाई लियो। 8 साल के होते बाटी और जौन है अपन 15-16 साल के होइ जाए, कहूँ अपन नीक के बियाह देखे, बियाह कइ दिए। और हम कहित है भइया, जेतने देर करबो ओतने जान जाओ कि मुसीबत पलबो। ई तू काव कहती हो अम्मा? मने बताओ, आज के जमाना महिया 15-16 साल के बिटियन के बियाह के करत है, आय? ओ देखो दादा, इनके देख लियो, हमरे बिटिया के जिंदगी खराब करबे हैं। जा भौजी, तुहू कानी का बहस करत बाटियो, जौन अम्मा कहत हैं एकदम सही बात है। जेतना पढ़ाई लिखाई दियो, जेतने देर करबो बिटियन के बियाह करे महिया, उहे जान जाओ कि दुनियन के खर्चा लागे। मने बताओ ले हाल, 8 साल के बिटिया आजे से इनके सब बियाहे गौने के चर्चा करे लागे। पढ़ावे लिखावे चाहिए, ओपहर केहू के कोनो उहे नाई बाटे, चला है बियाह करे। जब एक दाईं कहि दिहन नाई पढ़ावे के, सुनात नाई है तोहरे, धरे उठाए हो पैसा कौड़ी, जाओ पढ़ाई लियो बिटिया का। कामे अब जाइत है, पूरा दिन बीत जात है, हम एक कप चाय नाई पिए जाइत बचत करे के नाता। ये चली बाटी बिटिया का डॉक्टराइन बनावे, पढ़ाई लिखाई से ज्यादा जरूरी है बचत करो, ओपहर ध्यान दियो। एतनो कंजूसी नाई ठीक है बड़े जने, बिटिया के जिंदगी बर्बाद कइ दियो। कंजूसी ना हुए, बचत हुए, बचत। ऐसे कुल जोर गांठ के तब ही घर द्वार बना है, जौन देख के तोहार दादा हमरे हियाँ बियाहवा कइ के गए हैं, समझियो? काश कि हमार दादा एक जून तोहरे घरे खाए पी लिहे होते, जौन करे के रहा तौन वे नाई किहिन, घर द्वार देख के बियाह कइ गई। देखो भौजी, माई और भैया जौन कहत है एकदम सही कहत बाटे। तोहरे सब बचत करबू, तुहे सबका देखे वैसे बिटियो के आदत परी रहे, जहाँ जइहें तहाँ सुखी रहिहें। ए, तोहरे सब खाते हो पीते हो बेटवा, का इनके बाती महिया बाझ बाटे हो? दिन भर काम करो, मेहरारू जौन है दुनियन के पंचायत लेके बैठी जाती, अकिल बुद्धि नाई है इनके सबके। ई आज खनवा के बनाइस है? का भे, कौनो गलती होई गई का? ई रोटिया इतना बड़ा कैसे बना है, हाँ? एकर मतलब पिसान ज्यादा सना रहा। सबके थरिया महिया देखित बाय बड़वार रोटी धरा है। जब हम कहित है कि नाप के रोटी बनावा करो, तब ई कैसे तो इतनी बड़ी रोटी बन गया है? अरे बड़वार भले बनी है ना, लेकिन पातर है रोटिया, जितना तू पिसना दे के गए रहे, उतने में बनावा है। सिखाओ ना हम्मे, हम अब्बे पिसान तौलब, जाओ, एको चुटकी ज्यादा निकरा हुए, जान लियो कि हम काव करब। अबहीं सही सही बताए दियो मलकिन, कैसे रोटी बड़ी बनी है? बड़े जने जिज्जी कहिया कुछ न कहो, हम ही खाना बनाएन है। जितना दाल चाउर पिसान तू दे के गए रहो, उतने में एक्को मनई के खाना न बनता है। हम सोचेन के जान तोहरे नापे महिया चूक होई गए हुए, यही नाते औरो लइके बनाए दिया, लेकिन अब हम जानित बाए कि जितना तू दे के जात ही उतने महिया बनत है, गलती होई गई, बिहान से हम वैसे करब। गलती होई गई तो सजा जरूर मिले, खाली तू ही का नाई, इनहू एक जनी का। मान लिया तू नई नई हो, इन्हें तो 15 साल होई गए घर में आवत जात। ये का करत ही, तोहरे नाई अकिल बा, इन्हें बतावे के चाहत रहा। जौन सजा दिए क होए ना बड़े जने, हमें दियो, जिज्जी के कौनो गलती नाई बा, ये तो साग खोटे गए रही। इनके आवे से पहले हम खनवा बनाए डारे रहन। साग खोटे अमेरिका लंदन नाई गए रही, जाए से पहले तुहें कुल समझाए के जाए के रहा। सबके थरिया महिया 3-3 जून के खाना धरा है, एकर मतलब ये है कि अब तोहरे दोनों जनी 2 दिन तक खाना ना खायू। हम सिरजते मरा जाइत बा, ये सब उछिन करे प लपटियान है। यही मेर ना बोलो बड़े जने, जौन सजा दिए के बा हमें दियो, जिज्जी कहिया काहे दियत हो? वे बेचारो तो डेराने रही, कहत रही है कि अब से यही मेर गलती ना किहूँ। तू ज्यादा बनायो, तुहें वकर सजा मिली है, ये तुहें नाई बताई, एकर सजा मिली है। अब ज्यादा हमसे बहसबाजी ना करो, जौन कहित है उतने भर हुए के चाहिए। मलकिन टपर टपर जबान ना चलाओ, समझियो? भैया जौन कहि दीन, तौन कहि दीन। का कही भैया, हम तो सब जनी का समझौते मरी जाइत बा, लेकिन इन्हन के सिरजे के सहूरे नाई है। मने बताओ, बेटवे हमार कमाए कमाए मरा जात बाटे और ये सब लुटावे पे लपटियान है। अभी जितना खाना परसे बाटी हुई, सब खाना ले जाओ, उठाए के धई दियो, संझक फिर ये खाना सबके आगे आवे के चाहिए। लेकिन बड़े जने, वहाँ से तो केउ आधो नाई खाए है। हाँ तो का भई गे, दुई दुई कौर खाए लिहिस ना, उतना बहुत है, सबके पेट भर गया, तू ले जाओ एक अधरो उठाओ। मने जूठ खाना कहाँ उठाए के धई दी? का ये महा जुठारा बा, यहाँ कोनो बहरे के मनई खाए बाटे, हमरे घर भर खाए हैं, ले जाओ अपन ढाक तोप के धई दियो। ए भैया, हम तो आज एक और जदवे खाए लिहन, जान परथे पेटवा फाट ही जाए। आई कौनी मेर के हैं सब, दुई कौर खाना महिया सबके पेट भर गए, इतना कंजूसी, बाप रे बाप। कौनी मेर के परिवार महिया हमार बप्पा लाई भाट के चला गए। छन छन के अम्मा, हमार खाना लई जाओ, इसे ढाक तोप के धई दियो, एक्को दाना यहाँ से यहर वहर ना हुए पावे। तू तो एक्को कौर नाई खाए हो, खाए लियो तब लेहे जाई। हमार चिंता ना करो, पेट एकदम भरा है, दुई घरे गए, दोनों घरे चाय मिला रहा। मने चाय पिए पेट भर जाए, खाए लियो नाई बीमार हो जाबो, लेना देना पड़ जाए। खाना ना खाए से केउ ना बीमार पड़े, खाए खाए मनई बीमार हुअत बाए। हमरे सबका देखो, कभो एक टिकिया दवाई नाई खाए के पड़ते, इतना सबके शरीर स्वस्थ बाटे। और जे सारे कचरो डबरो खात बाटे, तेका देखी थे डॉक्टरे घरे रहत है। ऊ तो बाद में पता चले ना, कहियो घर भर भर्ती भयो, कहेन का रहा। चलो बहिनी, बिना जाने समझे खाना पीना बनाए डारियो रहा, तोहरे जाती आज मुँह धोए से फुर्सत पाएन। वस रहा अपन दुई कवर खात रहेन, हथवे धोए लियत रहेन, मुँहे धोए लियत रहेन, आज तो वहू से गएन। सॉरी जिज्जी, हमें नाई पता रहा कि यही मेर के होई जाए। का करी जिज्जी, गलती तो होइन गए। अरे बाप रे बाप, बड़ी जोर से भूख लाग है बपैया, अबहीं तो सब सोते है, लाओ हाली हाली खाए पी ली, नाई केउ जागी जाए। पता नाई कैसे बहिनी जिज्जी बड़े जने साथे रहत बाटी बपई, हमार बस चले दुनो परानी के तलाक कराए दी। कंजूसी के सारा हद पार कइ दिहे है, मतलब बताओ ई सोचे वाली बात है, एक जून ज्यादा खाना बन गए, हमरे दुनो जनी कहिया सजा सुनाई दीन। बताओ ना हम खाए हैं ना जिज्जी, लाओ हाली हाली खाई ली दादा, नाई केउ जाग जाए, फिर पता नाई कौन सजा सुनाए उठे, पागल है घर भर। ओहो ददई, रतिया महिया पता नाई के खटर पटर करत बा, सोहू नाई मिलते, देखी तो के हुए। ई का हो दुलहिन, हिया का करती है यूं? अब जब देखी ले अम्मा तो जानी हम लोग खाना खाइत बा, भूख लाग रहा हमरे, तोरे सब पेटे तावा धई के रह लेबू, हम ना रह पाइब। तोरे घर भर तो अपन दीदी कौर खायू ले रहे हो, हमहू जिज्जी तो मुँहो नाई जुठारे रहे ने, यह मेर थोरो चले, हाँ नाई तो। जब बेटवा हमार कहे रहा कि तोहरे दुनो जनी खाना न खाबू, तोहार हिम्मत के साथ परी, काहे खाना बनायू है आए? वो बढ़िया थरिया भर के लइके बैठी बाटी। हो देखो दादा, इतने खाना महिया हमरे घर भर एक महीना पार कइ दियो, इनके देख लियो, अकेले इतना खाना लेहे बैठी हैं। अब ये खड़ी होइके हंगामा न करो अम्मा, हमरे भूख लाग है, खाए दियो। लियो, लियो, खाए लियो, माई बनी बाटी, खाना खात बाटी, खवाई थे तुम्हें खाना। ई का हुए अम्मा, आखिर फेंक दे, कौन फायदा पायो? जब बनाए ले रहन खनवा खाए लिए दिए होती, हाँ नाई तो मारे भूख के हमार पेट पिरात बा, खनो नाई खाए दी। फेंक दियाबू चले, लेकिन खाए ना दियब। अब से चोरी चुप्पे खाए से पहले सौ दाई सोचबू। जौन नियम बेटवा हमारे घर के खरती बनाए बाटे, वो सही बाए। वही चलो, वही तोहार भलाई है, नाई जाने रहो। अम्मा, इतनो कंजूसी नाई सही बा, घर के पतोहन का खाए बिना मारी डारो, हम तोरे ऊपर केस करब, जाने रहो। करो केस, काव कहबू, आए काव कहि के केसवा करबू? कहब कि तोहरे घर भर पतोहन का सतावत जात हो, खाए पिए नाई देत हो, देखियो अम्मा हम काव करी थे। तुहे काव लागत है दुलहिन, हमरे घर भर पागल बौरहा है, हौ जौन परसों फोटुआ खींचा रहा खनवा खात की, यही कुल नौटंकी खरती खींच के धय उठा है। जब तोहरे सब ऐसन हिम्मत करो, सबूत देखाए दीन जाए कि देखो हमरे सब खाए दी थे पतोहन का कि नाई, समझू कि नाई, चली है केस करे, केस करी है। तू सब डाल डाल है ना दुलहिन, हम पात पात है, अब जाओ चुपाई मार के सोई जाओ, नाई हड्डिया तोहार तूर दियब। आधी रात के चली बाटी खाना बनावे खाए हो। देखो दादा, बेटवा हमार जौन आज्ञा देहे बा, ओकर उल्लंघन कई जात है। अब बताओ का करी बहिनी, खनवा गिरा परा तो नाई बाटे, खाए सकी थे, लेकिन एकर बुढ़िया के कौन भरोसा, कहूँ ऐस न हुए बड़े जने का बताए दिए, और जो बड़े जने जान गए, पता नाई कई दिन के सजा सुनाई दिए। जा रे छोटकी, कहे रहेन तुहे कि जौन नियम बना है बच्ची वही चलो, लेकिन तू हमार बतिये नाई मनती हो। अब भोगो, तोहरे साथे साथे हमहू भोगब। तो का करी जिज्जी, हमरे बहुत जोर से भूख लाग रहा, नाई रहा, सोत रहा, कहेन लाओ बनाए खाए ली। हे जिज्जी, एमा कौन गुनाह होई गए? भूख लागे चाहे प्यास लागे, पेट दबाए परी रहा बहिनी, पनियो मुँह लावत है, वहू के हिसाब रहे। यही मेर महिया तो हम मर जाब जिज्जी। मरी ना जाबू बच्ची, धीरे धीरे कइके आदत पड़ जाए। चलो अब सो, सबेरे उठे के बाद देखो कितना बवाल होए। मने जिज्जी खनवा तो नाई खाएन, बूढ़ा खाए नाई दी, देखो थरिया उठाए फेंक दी, अब कौन बवाल? बनायो तो है, वही के बवाल होए। चलो अब सो चल के। अरे बाप रे बाप, देर होई गए, जाई नहाई धोई, नाई वहू के लिए बवाल होई जाई। का भई मलकिन, कहाँ चली हो? अरे आओ तनका बैठो, बोला बतुआवा जाए। का बोली बतुआई आए, जब मौका रहत है तब तो कुछ नाई है, बेजुनी सबेरे के जौन चला है बोले बतुआए। चली हम नहाए धोए के अपन काम करी, चाहे नाश्ता बनाई, तुहे काव करे के, बैठा रहो अपन मोबाइल चलाओ। कलिया नहाए रहे हो कि नाई? नहाए तो रहेन। अरे हम कहे थे मलकिन, जब कलिया नहाए रहू, आज कौन काम बा? बिना मतलब महिया साबुन शैम्पू ना खर्चा करो, बचत करे सिखाओ। ठंडी महीना दुई चार दिन बिना नहाए अपन निपकाए दीन करो, कौन जरूरी है रोज रोज नहाओ? मने अबहीं तक खाने पीना पर रोक छियक रहा है, अब नहाए धोए महिया तोहरे घरे रोक लाग है आए? रोक वाली बात नाई है मलकिन, अब्बे नहाए जाबू, साबुन शैम्पू पानी कुल के खर्चा हुई। यसे अच्छा है चुपाई मार के हाथ गोड़ धोए के बैठो, पानी के बचत बहुत जरूरी है, नाई आवे वाली पीढ़ी के लिए पानी न रह जाए। हमहू तुहू तो नहाए धोए के ऊपर चला जाब, आगे जौन पीढ़ी अइहैं वे बेचारे का करिहैं? तू घर भर नहाओ चाहे ना नहाओ, लेकिन हम बिना नहाए ना रह पाए। पता नाई कौनी मेर के मनई हो तोहरे सब दादा। आज के समय महिया सब रोजे नहात धोत बा, तोहरे सब पता नाई कौने दुनिया से आए हो, गंधौरा कानी कहाँ के। कौनो बात कह दिए तू मनतियो नाई, जब कहित बा रहे दियो ना नहाओ, का करे जाती बाटी, आए बिना मतलबे साबुन खर्चा हुई। तब यस काहे नाई कहते हो कि सबुना शैम्पुआ के ढेर लाग बाटे, पनिया के नाई, हम बिना साबुन लगाए नहाई लियब, लेकिन बिना नहाए ना रह पाइब। अच्छा चलो ठीक है, नहाए लियो, कौनो बात नाई, लेकिन कपड़ा ना बदलियो, जौन पहिरे हो यह पहिर लिहू, ज्यादा धोए सफाए कपड़ा फाट ही जात है, बचत करे सीखो, समझियो? हे राम माता जी, हम तो जानी खाली बड़ेन जने के बचत करे भूत सवार भए, लेकिन हमार मर्दा तो उनहू से चार कदम आगे है। इहे तो आजकल के जमाना में मेहरारून के आदत खराब है, बचत कीने नाहीं चाहती, बताइ दियो तो ओहो बेकार लाग जात है। अच्छा ठीक है बपई, हम इहे सड़िया पहिन लेब, लेकिन जाई नहाए धोए ली, अम्मा तोहार चाय अगोरत होइहैं, नाहीं रिसी परिहैं। चाय के पिए, चाय वाय नाहीं बनते, चाय महिया केतना खर्चा है, चीनी, चाय पत्ती, दूध, अदरक, अरे बाप रे बाप, तनकी के चाय खर्चा लढ़िया भर के। एक काम करो, भगोना भर पानी धइ दियो, गरम होइ जाए, सबका एक एक गिलास दइ दियो, पी लीहैं, सेहत के लिए फायदेमंद होत है। जाओ हमार दयू, कहाँ जाई आपन मुड़वा दे मारी, कहाँ फंस गएन दादा। जे हमार ई बियाह बताए है ते नासकाटा कहियो सुखी न रहे। ज्यादा ना सोचो बहिनी, तोहार मौसिये तोहरे बप्पा का बताए रहे। तब्बे जिज्जी, तब्बे मौसिया हमार कोढ़ियात है, मरत है। अच्छा, अब ई सब छोड़ो, अम्मा कहिहैं आज तोरे नैहर वाले आवे वाला बाटे, बढ़िया नहाए धोए के तनका तैयार होइ जायू। लियो, एक जने कहत बाटे नहाबे न करो, सड़िए कपड़ा न बदलो, तू कहत बाटी कि नहाए धोए के तैयार होइ जायू। अब अम्मा का डर पाए गए बाटियो ना, नहाए धोए के बढ़िया से तैयार होइ जाओ, अम्मा का आगे इनहू के न चले, आराम से जाओ तैयार हो। लियो बहिनी, आवत तो है सब जने, लेकिन देखो ये घर के करतूत देख के काव सोचिहैं ददई, कहूँ उनहू सबके समनवा ये सब इज्जतिया न उतार लिहे। अब भैया बहिनी लोग, आप सबका ई वीडियो केस लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए, एकर अगला भाग आप सबका बिहान देखे के मिले।